थिरकी बाई अजोरिया, चोरवा ताकै हमरी तिलरी राम। थिरकी बाई अजोरिया, चोरवा ताकै हमरी तिलरी राम। हमके का जगाई के बचाई लेउ हमर तिलरी राम। हमके का जगाई के बचाई लेउ हमर तिलरी राम। ससुरु कई जगाई तौ ससुइया बोलै बोली राम। ससुरु कई जगाई तौ ससुइया बोलै बोली राम। हमके का जगाई के बचाई लेउ हमर तिलरी राम। हमके का जगाई के बचाई लेउ हमर तिलरी राम। थिरकी बाई अजोरिया, चोरवा ताकै हमरी तिलरी राम। जरै जाए आग लागे जाए 15 दिन के गोबर। कहत रहन छोटका से पाथ दियो, पाथ दियो, पाथ दियो, लेकिन इनके सपरत नाई है कि हाँ पाथ दिए। बटुअल ले हैं तो बड़की जीजी तू पाथ दियो, बड़की जीजी तू सोनार कंडा पाथत अहू, बड़की जीजी तू नीक उपरी पाथत अहू, मार के भूज के धई दिए थी। का करी भैया लोग, तोहरो सब देखते होबो कि जीजी गाना गावत ही, ओकरे बाद अचानक गुस्सा आ जात ही। हम खुश रही थे तब गाना गाई थे ना, बस एकाएक हमरे याद ही आई जात है बतिया, बस मारे गुस्सा हम गरियावे लागी थे। ए दखिनाही, दखिनाही हो, जरा जाए हमरे होई गया आई फ्लू। और इतना हमारी आँख पिरात है, इतना हमारी आँख पिरात है, गड़त है कि अब का कही। अब हमरे गुस्सा लगी तो एक काम ना कर, चुपचाप मार के जाए के चदरा गोड़े से लेके मुड़े तक तान के सोइब। का हुआ जीजी, का बलायो है? ई तोरे अखियम का होई गया हो दखिना? ई अखियम का होई गया है? अरे हमारी जीजी, का बताई, आई फ्लू होई गया है जीजी, आई फ्लू होई गया। हमरे अखिया में इतना पिरात है, इतना पिरात है कि अब तोसे का बताई। वही कलुआ दहिया रे पूते के रहा हमार जीजी, मनेवा पितुआ के रहा, कलुआ चला गया उनके यहाँ, बता नहीं यहाँ से ले आए हमार जीजी। तोरे अखिया में तो जैसे कि मारे हुए, लेकिन अखिया जोन भी तार बाटे। का करी जीजी, बहुत पिरात है अखिया, बहुत पिरात है जीजी, हमरे आई फ्लू होई गया है। अबहिन तो कहत रही आई फ्लू होई गए, भाई फ्लू होई गए। अरे जीजी, तब ना से कलुआ रटावत रहा, हाई फ्लू, हाई फ्लू। फिर हम भुलाई गए का कहा जात है का। बड़की अम्मा, कहाँ बाटियो? ए, तो का होई गए रे, अखिया में का होई गए? अरे बड़की अम्मा, हमरे I love you होई गए अखिया में। आय, I love you तो पहले मनई मनई से होत रही, तो करे अखिया में I love you होई गए कि आई फ्लू होई गए है? हाँ, हाँ, बड़की अम्मा, वो होई गए। तो हमसे डॉक्टर बताई ना कि चश्मा लगाई लो आँखी में, हमरे I love you होई गए रहा तब। और यो कही ना बड़की अम्मा कि केहू के ताक्यो ना, आँखी से आँखी ना मिलायो। अब बताओ, हम फुलगेनवा के देखे बिना कैसे रही दादा? तू है रीनी पकड़े, फुलगेनवा, फुलगेनवा, चरचरान, फुलगेनवा से तो नहीं लेके आया है, I love you. भौजी पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। ए, ई तू चश्मा उश्मा लगाए हो सुखे भैया, का बात है? अरे भौजी, काव कही सरवा, जवन रोग होई गा है कि अब काव कही। पहिले आँख से आँख मिलत रहा भौजी, तो प्रेम होत रहा। और अब जब आँख से आँख मिलत है ना, तब ई कान कवन रोग चला है, आई फ्लू, आई फ्लू होई जात है भौजी। यही नाते हम चश्मा पहिर लिहन है। अब काव कही भौजी, ना केहू के देख मिले, ना केहू हम्मै देखे। भैया रात दिन भर हम चार मेहरारू ताकत रहन, हमहू के ताकत रही, अब तो जरई जाए, ना केहू ताके हम्मै, ना हम ताकी केहू के। जीजी कहाँ है यू? ए, इनके भेसा देखो, इनके भेसा। ये चश्मा तो लगइबे के हो, टोपियो लगाए के आई गई। अरे जीजी, गौवा में I love you फैला है। अरे ललका भौजी, गौवा में जहिया I love you फैल जाई ना, तहिया रोज कतल होई। काहे गौवा के बदनाम किहे हू? देखो ललका काकी, वो तनिक भर तो हमार हमसे पावा रहा, तवन के के नाई वही पीछे पड़ गए, बड़की तिउराइन, मझिलकी तिउराइन, छोटकी तिउराइन, बड़की काकी, गौवा के मास्टराइन और सब कितना जनी पीछे पड़ गए, पुरबहा से लइके सब केहू। का रे कलुआ, I love you फैलावत रहे का तय? अरे सुखे काका, अब काव कही सरवा पनपते रहा, तैसे सब जरिया पहिया डाल दीन खौलाए पानी। अरे हमार जीजी, बहुत पिरात है रे दादा, अखियम जैसे गोली दम लिया है। भला भई नहीं कह, तनिक भर काव हाई फ्लू होई गए कि तू कतना का चिल्लाती है वहाँ, अलराती है 10 गाँव। वो लड़की के बाय तन देखत हो, टोपी लगाए, चश्मा लगाए और दिलफटी मजनू बनी घूम रही है। अरे हमार जीजी, काहे के नाई चाहिए, हमरे भाई भाई नाई कराए भाई। और जान लिया, इतना मजा आवत है कि तू से काव कही जीजी, एक तो हमार चार बार आगे लटकत है हमार जीजी, और दूसर चश्मा, और तीसर टोपी। हमार जीजी ऐसे गौवा के बनावे टका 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 ताके, काव कही जीजी, हम बड़ी सुंदर लागित है। भतरा काटौ नहीं कई तोहरे, अब काव कही, दकाई काव जरै, दकाई काव सोहर गावै। अरे जिज्जी, इतने नाई, आवत रहे ना, वही चौराहा पे जैसे पहुंचे हमार जिज्जी, तैसे एक मिला गाना तुरंते गाइस हम देख के कि गोरे गोरे मुखड़ा पे काला काला चश्मा। हमार जिज्जी जियरा कहिस हम पछौत आई एक चश्मा लगाई। बताई दे ललका जिज्जी, कहे के नाई चाही ना, लेकिन तू चश्मा लगाए हो, एकदम जैसे सूर लागत है। देखियो जिज्जी, देखियो, देखियो जिज्जी, देखियो, देखियो, कहे के नाई चाही, लेकिन जरी गई, जरी गई हम्मै देख कहिया। इतना सुंदर, इतना हुष्ट पुष्ट, इतनी काव कही जिज्जी, हमरे जैसन केउ है गाँव में, केउ है? अब जिज्जी वो वाली हाल है ना, अब हम जींसिया उंसिया पहन ली थे जिज्जी, तवन ऐसे मना में घपर घपर गिरत है, वही विश्वास नहीं परी तोहरे, ऐसे मना में घप घपा गिर जात है, रोडो चली थे, और ऐसे भाई पहिरे रहन जिज्जी स्कर्ट पहिरन ना, तवन मनइवा ऐसे देखे घूम घूम 2 मिनट लड़े साइकिल से ठहाक से थी। हमार जिज्जी हम हंसत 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 हमार पेट पिराए लाग। ओकरे बाद 2 मिनट पैदल आवत रहे, दोनों मिनट लड़े ठहाक से थी। ओकरे बाद जिज्जी हम कहना हम जाब ठीक नाई है चहुराए पहिया, हम लौट आए जिज्जी। अब्बा के चली आई पराना दुकानिया वाले कोई से टकर टकर ताकत है। रहइ दो, रहइ दो, रहइ दो, हे ललका जिज्जी, रहइ दो, रहइ दो, ज्यादा ना हाँको, ऐसा ना हाँको कि जितना चली जाए। हाँ, कितना ही है दखिनहा, एक बात तुम जान लियो। भैया लोग तब से टकटकी माने देखत है, हम एक देखत है। और हमारा ही सुंदरता मुन्नर पे हिया ना, कार्टून चलत नहीं, घंटा न चलत। भैया लोग तनी कमेंट कइके बताइ देतो मर्दवा सामी, इज्जतिया राख देतो हमार। के के ललका भौजी फिदा हयो? जे जे फिदा हो ते ते हाथ जोड़ के अउ हाथ उठाए खड़ा हो। नहीं, नहीं, मर्दवा सामी हाथ उठाए खड़ा ना हो, नहीं पता लगे साल 2 साल खड़े रह जाबो। कमेंट कइके बताइ दियो तो। चलो ठीक है ललका दखिनहा, हम चली चश्मा लगाई ले। जाओ जिज्जी, काव कही, तू ललका तो बच गए, हम ही खाली हाई फुल लिए बैठी है।